घर के पिछवा रे, परधनवा के रहर में, त यही मुखिया के रहर में, त चोरवा टांग ले गइल दीदिया गाँव के नहर में, हम ना जाइब रहर में न। बतावा का करी, एकदम दिमाग खराब हो गल घरे से। अब चली चुप मार के बैठब, का करब घरे जाके। अब यहाँ बैठब आराम से, देखब, यही बुलौले रहना है, देखी वो आवन है कि ना आवन है। अब ये रोज त आवत रहे, यही अपन त आ जात रहलन। आज लौकत रहा, रोज हमसे पहिले वो ना आवत रहना, आज हम पहिले आ गए। केहू देखा ना, नहीं होई बहुत बुराई। अउतन तो कम से कम तनी, नहीं तो कंचनवा हमार आदमी देख लेई ना तो मैं जिया न देई। तने बड़ी बड़ी बतियावन कि हम तोसे पहिले तो होया गोरी ला, लेकिन अब हइया ना, का करब, अगोरी के, अगोरी के हमही के भयल बाटे। पता नहीं कहाँ रह गइलन। हमरे समझई में नहीं आवत का करी। जब भी हम कब्बो भाई आगे ना आए, पहली बार हम ही आगे पहुँचे हैं, तब्बो ना लौकत है। अरे का हो? कहाँ रह गइला हो? अरे रह का गए? ऐसा ना मिलियल होई, एक मिला कलेस का हो, हरिया कहाँ जाता खेतरिया में? कदा जाते अपन खेत देखा। और तो वही लगे ओके तीन पाँच बतियावा, और बतियावा में लगे हो गया लेट। जानत है कि हम इतना छुप छुपा के आइला, अब वहीं अगर वो आ जइहे तो हम आवा दइहे, एक हमार बुढ़िया जौन हर जइहे, वो पीछे पड़ल है। हे भौजी। का देवर? हे देखा, तोहरे बिना तो हमार एकदम जियरे ना लगत। त हमार कहाँ तोहरे बिना जियरा लगला? हमार त उरो जियरा ना लगला, हम त तोहरे बिना उरो उदास रहिला। चला जौन हो ना, हाँ। वहर जौन हो अपन कुछ काम धंधा हो जाए। कवन काम करबा हो? अरे वह बातचीत करल जाई, और तो यही बातचीत करला भाई। हाँ। अब भाई देखा, हमार बात माना त ऐसन करा ना, चला अब देखा, हम केतना दिन ऐसे हमने छुप छुपा के मिलल जाए। अच्छा, ऐसा ना, तू अपन मेहरारू छोड़ा, हमहू अपन आदमी छोड़ी, चला चुप मार के शादी कर लेल जाए। भाग चलल जाए दूर। तब का, कवन मार बिटिया बेटवा है ना, तोहू अकेल, हमहू अकेल, ओ दूसर शादी हो जाए। हम सुने है कि तू बहुत बढ़िया चीज बनावेलू, एक दिन चिखाऊ तू। का हो? अरे वह जौन चनवा के सगवा बनवेलू तू। तो ठीक है, चनवा के सगवा। जोन्हरी के पिसान उसान का का नाई के हाँ, बहुत बढ़िया बनाईला, लेकिन अब बियाह करला, हम भगा के लेके चला, ओकरे बाद में तोह खियाई वही जोन्हरी के लिट्टी, चकौड़े का साग। हाँ। हाँ, तब का, एकदम बढ़िया से बनाई। पहले खिया देबू तो ना ठीक रही? अब कैसे छुप के लेके आई, खियाओ बदे तो जोन्हरी के लिट्टी साग लेके आई, केहू देख ले। मन करत हो ना कि हाँ। ठंडी में जौन हो। अरे देवर, बताई? नाही जाए दा, चला चुप मार के भाग। अबे बियाह उआ हो जाए दा, ऐसन करा ना। हाँ। चला वा, चलल जा, हवा उधरिया चली, सरसोईया खेतवा में चलल जा, तनी घूम के सरसों देखी आवल जाए। अच्छा, कौनो फायदा न होई त का जरूरत हो सरसोईया खेतवा में घुस के जाई? देखा, हाँ, अच्छा, ये बतावा। जो भी फायदा होई, अब शादी के बाद फायदा होई। अच्छा, ये बताओ, तोहार मन हो हमसे, हमरे संगे कि ना है? तोहरे साथे हमार बियाह करे के मन बा, लेकिन यही है कि तू अपन मेहरारू छोड़ दे, हम अपन आदमी छोड़ दे, तब बियाह करब, नहीं ना करब। अरे, तो ई बतावा, कैसे छोड़ल जाए यार? तोहार आदमिया हमें जिए देई? तो तोहार मेहरुआ हम ऐसे भी जाके मेरे दुआरिया के चढ़ चढ़ हमर रंडी बुजरी गरियावत ह, उ ना, उ निक लगत ह? आ? अरे नाही, उ त मान ला शंका के बस गरियावे ले। तो शंका पर तो हमारे आदमियों तो के गरियावला। हाँ। तोहार मेहररुआ आके हमरे आदमी से खुद ही कहले हउए। नहीं, नहीं, बात तो सही आ जौन तोहार सकड़ बगड़वा तोहार बहिनिया है ना, ओके सुधार ले, नहीं तो ना गाँव भरे के लड़कन के लहवा के नोचवा देबो के। ई सोच ले। जा, ओकरे फेरे जिन परा। नहीं। और जाए दे तू, अब आप प्यार मोहब्बत के बात बतियावल जाए, का घरे के खिंचाइन जौन हो। आए उतने दूर से छुप छुपाई के, सोचे कि चलब भौजी के तई हाथ पकड़ के ठंडी में तई गरमाहट आई, तवन जौन हो। काहे तोके भौजी हीटर है का, ऐसन बतिया देते? तोहार हथवा जब पकड़ी ला ना, ऐसे पकड़ी के रहे दे। नाही, हमार हथवा मत पकड़ा। अरे पकड़ा दे तू भौजी। अरे नाही, हमार हथवा एकदम मत। देखा, 440 वोल्ट जौन हो ना, शरीर में दौड़ाला। अच्छा, ई बताओ पहिले, तू हमसे इतना दिन हमें गुमराह करके रखले है, ना आज तक कभू 1 रुपया देला, ना शादी कइला, ना बियाह कइला, हमरे साथे झूठे खेल खेलत है। अब बोला शादी करब करा, नहीं तो मार के भगा देब तोहाँ। ये सोच ले, अब बहुत ये हम इतना देखा, दिन शादी कइले में मजा ना हो। हाँ। घर दुआर छोड़ के कत्तो बने में भागे कोई, तोहू अपने भतारे के संगे रहा, हैं? हमहू जौन हो अपने मेहरारू के संगे रही। अच्छा। और ऐसे मिलना जुलना अपन होत रही। तो हाँ, फूकले, तू हमरा साथे टाइम पास करत है, तो हम भगवती के लूटले। बस। और कहीं प्यार मोहब्बत हुआ जब, का भौजाई? जब बियाह करे के भल कैसे कहत है? भौजाई, हे भौजाई। हट जाइए से ना भौजाई, भौजाई। आज के बाद तू हमके भूल जा, हम तोके भूल जाब। चल यहाँ से निकल, भागा। बस। और का, ई प्यार हमें ना चाही। टाइम पास प्यार, ई टाइम पास प्यार हम जानत रहे कि तू अब जौन हो अपन असली रूप देखाई। असली रूप कब देखौली? तू बदलला, तू हमसे का कहला, झांसे में रखेला, तोसे बियाह करा। मतलब तो हम, खा पिया घरे रहा, नहा धोइ के का करे, न केहू की इज्जत जाई, न मर्यादा जाई। हाँ। और संगे अपन जौन चाहब तौन होइ जाल करी। अच्छा, ई बतावा, तोके का हम टाइम पास रहली कि इतना दिन से हमार टाइम पास करत रहला? ई थोड़ी है कि हम अपने आदमी से तोरे साथे, मतलब कि छुप छुप के चलब, वो आदमी के धोखा अपने दे। यहाँ से उठ जा, उठ जा। ठीक हो, तब आज के बाद हम भूल जाए, हम तो भूल जाए। ठीक हो, जा, जात ही हम। कंचोदवा नहीं तो तारी। भाग, भाग जी, भाग, कंचोदवा नहीं तो। आला नहीं है, टाइम पास करा, भौजी भौजी करत रहन। तब वो फुकौना नहीं तो खाली में चूतिया बनाउले रहल। जब कही तब कहा, "अबही रुक जा, अबही रुक जा।" तो भगवती को आवा, आज के बाद अगर दिखा गए ना, टंगरी छटका देबा। ऐसन प्यार मोहब्बत में आग लगा दे, जर जाबे कुन अपन आदमिये निक बटन। ई प्यार, ई मोहब्बत लेके का करब? भाड़ में जा, फुकौना नहीं तो आला टाइम पास करा हमरे साथे।